आवा कितने दिन में दुई ठंडा होत है? आज लगाया, कलो निकाल सकत है। हाँ, हाँ। भारी मात्रा में मातो का परसों तब निकाला ना। तो आवा में बर्तन धरे के कोनो क्रम बाटे का? तो पहले नीचे कंडी रहे, हाँ। तो ओकरे ऊपर जौन बा तहिया खूब बढ़िया संतिया के लगाई जाए। हाँ, हाँ। तब ऊपर से फिर कंडी रहे। अच्छा। ओकरे बाद जौन बा ये घास भूस धई के, तब ओके लिपाई होत है। अच्छा। पैरा वैरा धई के। अच्छा, ऊपर से एकदम ताय उठत है। हाँ, एकदम ताय उठे, बीचे मुक्का खुला रहे आग डारे के टाइम। अच्छा। हाँ, लास्ट में वो मून उठे आग डारे के बाद। अच्छा, आग डारे के बाद वो। हाँ, तो कहो जब कहूँ हवा जाए गल्ली ना है बाटे। सुराख बनाई जात बाद में, 2-4 घंटे के बाद सुराख बनाई जाए। अच्छा, अच्छा। और जब लीप जात तब बहुत सुराख बचा रहा था। अच्छा, अब तो कहूँ बर्तन दे के लगाए देता, लेकिन हम देखे रहे कि पहले एक गड़हुला, गड्ढा बनाई जात रहा और ओकर आकार कुछ ऐसन रहा। हाँ, गोल। हाँ, गोल तो रहबे कीन, ओकर दिवलिया जो नहीं ढालू वाली ढलान रहत रही है के। तो वोहमा वो खुले में का फर्क है? हाँ, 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 बिल्कुल, बिल्कुल। तो वोहमा और खुले में का फर्क है? वो ज्यादा बेहतर रहा कि? नहीं, वो ज्यादा बेहतर रहा। बेहतर वो रहा। अच्छा। वोहमा के जो आग है, आँच निकलत है, हाँ, हाँ। बन्ही निकलत है। अच्छा, अच्छा। रुक के चलत है। हाँ, हाँ। और ये जो खुल्ला में बा, हाँ। खुल्ला खुल्ले बा। हाँ, ये बात सही कहा। ये हमार जरिए तनी हवा पावे लागत है। हाँ, हाँ। वो हमार बहुत बढ़िया रहत रहा, लेकिन जमीने ना रही बा। अच्छा, एकरे बाद बर्तन तैयार होइ गए, तो बर्तन धरे ताई कौनो गोदाम वगैरह घर में कौनो छोट मोट के कमरा होत होए? हाँ, हाँ, भैया, धई जात रहा। अच्छा, और एकरे बाद जौन कस्टमर गाहकी एका लई जात हैं, हाँ। तो ये आए के लई जात हैं या पहुँचाई जात रहा? पहुँचाई जात है, लई जात है, जेके जब जरूरत पड़त है। अच्छा। अरे, शादी ब्याह है, आए के लई जात है। पहले रहा भैया, शादी ब्याह है, वैसे ना हाँ। पहुँचा जात रहा। हाँ, हाँ। लेकिन अब जैसे शादी ब्याह बा, तबो हाँ। ना वैसे ना जेकर जौन जरूरत पड़ी, हाँ, हाँ। अपन आए, अच्छा। लेके गए। तो बाकी फिर समझ ई आवत है एक कि लागत और लाभ। हाँ। लागत जितना लाग बाटे, वही हिसाब से पैसा मिल पावत है कि ना? नाही, ना मिल पावत। मतलब घाटा में चलत है। हाँ। फिर घाटा कै दिन चले? मतलब घाटा में जौन धंधा चलत है, आज ना तो बिहान बंद होइ जाए। अब तो है ये, रहबे करत है, लेकिन अब, हाँ। अब कौनो धंधा का छोड़ अब कहीं न मिले। चला, जौने कुछ सही, ये चल तो रही है। तो को हमार कहब ई है कि खपत जौने के होए, ओका बनावा कर, जैसे शहर में गमला के मांग रहत है के, तो केउ मनई पकड़ा, जौन गमला सप्लाई करे, तोरे यहाँ से बने, वो सप्लाई करे, ये तरह के। अच्छा।